मैं निकाला, तुम्हें दिक्कत हुई जी। अबे साले। अबे साले। तेरी माँ का। का करता है रे? अबे साले। काहे मारता है यार तू हमका? काहे मेड़वा काट दिया है यहाँ? मेड़वा बांधा थे, हमका बेरन डाले का है। अब हमारी सर ये जौन पनिया जाता है, हम गुल्लू कइ देहे यहाँ। पिल्लू होइ गया तो हम का करी, ओका बांध देबे। के बांध दे? तू बांध ला ना, हम बांध देबे। हम काहे बांधब? हम काहे बांधब? No, no, no. बताओ। बताओ। होश में होइ जाए काली, नाहीं ठीक ना होए अब। देख ला चंदन, तोहका बता दी ना, अब हाथ छोड़ दे हमरे ऊपर, बहुत बुरा होइ जाए। कुछु ना कह पउब्या तू। और जानता है का, मेड़ ऐसे रहे देहा, ना 112 आए। ओ, हमका मारे, हम जाके बतउबे जाए। कैसे बतउब्या? हम बतउबे जाए, जैसे बताओ, बताओ। यार, जौन उखाड़े के उखाड़ लिहा, और एका मेड़ पिछुई लिहा ना, चाँप के बहाइ दे तू। अबे साले। बाबू जाते ड्यूटी, घर दुआर देख्या। जाती है बच्ची? हाँ। कहाँ गए कमासुत, रवि कहाँ है? हम का जानी कमासुत कहाँ गए, आपे घूमत होइहैं कतौ। उनका तो ये घूमे के है, घर दुआर नहीं देखे के है, न कौनो काम करे के है। काम तो कौनो नहीं, ना कौनो रोजगार है, ना एक पैसा कमाए के, ना धमाए के, ससुर परेशान तो कइन देहे हैं। बताओ, सुबेरे समय एका छावत ही, बनवत ही, का कौनो उनके फिक्री नहीं रहते, जहाँ होए तहाँ घूमत टहरत ही हैं। और 2:30 बजर के आवे, कहा तुहूँ कहाँ जाना, अब घरेउ करा, बहरेउ करा, का कही तोहका बच्ची, जाए के तो परबे करे। अब जा देखा। कमाए के लावत ही, आराम से घूमत अहाँ, खात अहाँ, अपने दोस्तन का घुमावत अहाँ। यही माहे बर्बाद होइ जइहैं, ये कमाए बहन, ये काव कमाए के खवइहैं हमका बुढ़ाई दाँव जो ना हमका सहारा होइहैं। कुछ ना होइहैं, तोका का सहारा होइहैं? अपना पेले छुट्टी नहीं पावत अहाँ, लाइ के कमाए के देत ही, घूम घूम अपने पेलत अहाँ, घूमत अहाँ, अपने दोस्तन के घुमावत अहाँ, का करिहैं? कुछ ना करिहैं जिंदगी में। तो यही करबो करिहैं, अपने भोगिहैं, का करे का है बच्ची। जा ठीक है, अब हम देखे रहबे, अब तो हम एका करते ही। ठीक है बाबू, जाते, हमका लेट होता है। ठीक है, ठीक है, जा। अरे नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताइला हो। आओ बाबू। अबे साले। का रे, तो कहाँ रहे, यही बता पहले। गए रहे बुआ खिया। इतना जल्दी तो बुआ खिया पहुँच गए? हाँ। का करे गए रहे? बुआ के ना हुए भैंसिया लगावे के रहन। ससुर नहीं के, आपन भैंस पड़वा परा है, नहीं लगाए सकत क्या? तू गया हुआँ बुआ खिया भैंस लगावे। पागल हो गला का यार बाबू? हाँ, अपनो कबो देखे है एको पैसा कार? का तो पड़वा लगावा जात है? अबे साले। अरे पड़वा खोल के तबे तो भैंसिया लगाउबे। हमका पता ही ना रही। नहीं तोका अभी सब नहीं पता है। का नहीं पता बताओ, तो ऐसे तो बतिये करता है। तू कहे पड़वा लगाओ, पड़वा लागे ना। तो पड़ौना खोल के भैंसिया लगाओ, पड़ौना पियउबे तबे तो भैंसिया लागे। हाँ, तो इस तरह बताओ करा ना, पूरा बोला करा बात। नहीं तो अंटे बंट तोरे दिमाग में आवत है। का अंटे बंट आवत बताओ? अउ का, सुबेरे से अटक के हम एमा मरत ही, आ एक ठी पतवा है बेचारी, घरे के करे, बाहर के करे, कई धई के जौन आ ड्यूटी गए, तो आ कौनो अतै पता नहीं ना। अच्छा ही बतावा। तू जिंदगी में बतावा, कमाए के खाए लेबे? अच्छा ही बतावा। हाँ। ना तो तू अटका बाटे और ना तो मरत बाटे। अबे तू जिंदा बाटे, का औकात अटक के मरत ही हम? अबे साले। का चाहत क्या? हम ही चाहत ही। हाँ? ऊपर। बैठ के पेले फिर जौन अबहिन रोटी तोरत हा। का बताओ तो खाए कमी ना, भीख मांग के खाए ली, ठीक है? अच्छा, हट जा हमरे सामने, भाग, भाग यहाँ। बाबू पहले बात सुन। पहले जा भैंस लगा। अरे भाई, पड़वा थोड़ा बाद में ला। अबे साले। पहले पैसा दे जा। अब आ गया ना औकात पे? कितना का पैसवा चाहिए तोका? दरअसल में गर्मी सर्मी पड़ती है, स्प्राइट पिए का है। अरे बस स्प्राइट पिए का है, जिंदगी में ससुर बाप के कमाई पे ऐश करया, मेहरारू कमाए तो खाया, अपनो कबो सोचा तोरे हाथ गोड़ है। सलामत है सब। अबे साले। सलामत है, तो एको पैसा कमाई कर सकत है, कै रुपया कमा के लाया है? तू कै रुपया कमा लग दिए बाटे? तो कमाए के ना धरे हो तो हमसे मंगता कैसे? हाँ। मांगा तो हा, कहा तो हा पैसा दे दे। हाँ, दे देना। अब चल दे हमरे लगे से। देखा जिन पर हमरे लगे से हट जाया, नहीं बा, बहिने मारब अब हम। अरे नौकरी ना मिलती है, दे दे। हमरे पैसा वैसा नहीं, एको पैसा नहीं तोका देका। अगर हम अपनी दीदी देखो, ले जाके लुटाए देबो भर भर। No, no, no. चले आई यहाँ, परेशान करके धर दे यहाँ सब। 8 घंटा ड्यूटी करे के पड़त है, थक जाई थे हम। अबे चली घरहूँ चूल्हा बर्तन करे के है। आज कुछ करब ना, आज नहीं, जौन भगवती गाड़ू घूमत है ना, आज उन्हें सब कराउब। अगर न करे ना, आज चार लात देबो करब उनका। हम ड्यूटी करते तो वही घूमत रहिहैं, ऐसे ना चली काम। आज उनके घर पे सब काम कराउब, और रोज कराउब। घूमे गए ना तो आज उनके फिर ठिकाना ना लागी घरे पर। क्यों रे? बताई तुमका, हाँ। हट, हट, हट। ओ अढ़िया, हमरे बबुओ वैसे हैं, तुहूँ वैसे बाटू। ना तो सुबेरे लगवाए पबू, ना तू लगाए पइहें। अबे साले। दोपहर के भैंस लागत है, तू कहाँ भागत जात है, लगवाए ना पबू सुबेरे। वैसे तू बाटू, वैसे तू बाटू। हाँ? खड़ी रहा। अबे साले। अगर तू नहीं पढ़ू ना, पता ना कहाँ कहाँ गवा। अबे साले। Oh, no, no. कहाँ से हमका भैंसिया लात मार दिया? अरे, ये तो बढ़ गई भैंसिया के। भगवती गाड़ू का करता है? पड़िया लगावत ही। दोपहरिया में पड़िया लागत है, अभी तक कहाँ रहा है? कहाँ रहिन का, घूमत ही बाबू, लगा ना पाए पड़िया। और तू का कौनो काम करे कहा नहीं? भगवती गाड़ू नहीं कि अबे हम ड्यूटी से आवत ही। अरे, अरे, काहे मार, काहे, काहे मार के आए? बतावा, ड्यूटी से आवत ही, इतनी जून होई कि दोपहर होई के भैंस नहीं लगा पाया। ओकरे बाद अबे हमका कहता कि हम घूमत आई। घूमत आइए बाटो, छुछुआत यहाँ जाई के। भगवती। अबे साले। काहे? दिमाग जिन खराब करा, ठीक है, बता दे रही। आज के बाद कान खोल के सुन ल्या। हाँ। ड्यूटी करे हम जाइत है, घर के चूल्हा, बर्तन, कपड़ा लत्ता सब तुहिन करब्या। कुछू ना करब। अबे साले। ना करबे तो भगवती तो एको रुपया ना देब हम। कैसे ना देबू? ना देबे, का करे ब्या? कैसे ना देबू बताओ, हमारे घर में आके औरत मारत या, हमारे गड़ई काटत या, बताओ या कब ओधन तू आए? तू का करता है? दिन भर घूमे कह दा, घर के को काम करता है, ना बाहर कमा जाता, ना घरे काम करता है। अरे कमाई ला दे, ला दे बाबू, घर में रहत बाटू, ठीक है, मूड़ काट लेती है पूरा तू हमारे। भगवती गाड़ू के घरे से आके बाद काम करे क्या, बस हम कुछ जाने तो इतना ठीक। ना काम करब, ना कुछ, हमका रुपया देबू तो देबू। तो हम रुपया देत ही। अरे बस ये सोचता है, देता है ना। अबे साले। भगवती गाड़ू के अरे काहे मार क्या? काहे मार क्या? बतावा। काहे मार क्या? रुपया चाहिए तोका ना? अरे महारानी, कमवा बताओ, का करे हम कमवा कइ लेब, जिन दे रुपया तू हमका। कान खोल के सुन ले आज के बाद। हाँ। घरे के खाना पीना, चूल्हा बर्तन, कपड़ा लत्ता सब तोका करे के है। और तू का करबू? हम ड्यूटी जाइत है, 8 घंटा हुआँ खटित है, तोका काम नहीं देखाता है माई? कमा के लाके देत ही, घूमत है, ऐसे उड़त है। अरे, ऐसे उड़त काम न करबे? हाँ, कइ ले, ठीक है, जात ही। हाँ, तो जा। आज बाद घर में हमका पूरा काम रेडी मिले के चाहिए। गुर्राऊ जी बता देते ही। भगवती को कहाँ चला रही है? भाग यहाँ से, जल्दी जा काम कर। हाँ, दिमाग जी चल। हाँ, जा यहाँ से। हेलो। का करे का कमवा? घरे में से बर्तन निकाल ला, ओकर बर्तन धोए ला, फिर एक बाल्टी कपड़ा रखा, ओकर धोआ। हाँ। झाड़ू पोछा जल्दी लगाए ला, ठीक? बस ये दिन रह गया है। हाँ, ये करा तू। चला ठीक है, जात ही। हाँ, जा। जैसे काली नागिन लखत है। अबे साले। चला करना है, बताओ तो काली नागिन लखत है। ज्यादा, ज्यादा जिन मारा करा, ठीक है? हाँ, ज्यादा पूरा काम करा। हाँ, जात ही। हाँ? अबे साले। हे भगवान, राम करे मेहरारू इस तरह केहू के न मिले। 10 दिन लेट मिले, लेकिन चूल्हा चौका करे वाली मिले, नौकरीदार कभो न मिले। क्यों रे? बतावा ले, पूरी जिंदगी नाश होइ गया है। बतावा ले, बटुई रगड़े के पड़ता है, मनसेधू होइ के, और मेहरारू होइ छुछुआत यहाँ है। हाँ? ऑफिस, बड़की ऑफिस वाली भई बाटी। कांच का पढ़ लिख ले बाटी, आपके यहाँ, अपने आप का पता ना कांच का समझत ही। सब मेहरारू ना चार लात मार के बैठा दे, सब ठीक है। अबे साले। का और रवि भाई? ये करे के मिला है। का उसका था भैया? कहाँ गई तोरे हुए मास्टराइन? अबे साले। काहे रोवत का वो, काहे रोवत है? मास्टराइन यार, मास्टराइन रखावत यहाँ है ना, मारत यहाँ बहुत। मारे यहाँ तो कद एकदम झुराक नेनुआ हो गया यार तू तो। कैसे तू चले? बस आ रहे हैं, हमको कुछ रवि पार्टी साल्टी दे दे। पार्टी ना सब ले ले। काहे चिल्लाता है यार? दुनिया काम शाम करे के पड़ता है। अबे साले। तू तो यार एकदम फूला हटा यार, मान जाए यार। फूला रसगुल्ला हो गया। पार्टी चाहिए? हाँ यार, पार्टी चाहिए। तो दुई बर्तन मंजवा ले, फिर तुका पार्टी दे जुगाड़ करब। अरे हम तुरंत धोवत है यार, लाओ। हाँ, धोवा। लाम बर्तन धोई यार। भैया, पनिया। अरे, पनिया भर के लाओ। पनिया डाला का धोवा? मतलब, वो अलग ही लेवल का बंदा था। पार्टी ना रहा ना, ठिकाए ना। राम करे तोहरे खाना भाई सब कर मिला, सब ज्यादा ठीक है। दोस्त नंबर एक के है। भैया जानता है? ए भैया, हाँ भैया। सुना, तू समय चला के हम लइ जाते, मेहरारू पैसा मांग के लावत है। हाँ, जल्दी आया। ठीक है। हम लखत है, इंतजार करते हैं, ठीक है? अच्छा। ठीक। हम लइ चलते हैं ना, तू सब जा रस्ता में आवत ही ना, भाई मेहरारू बिगड़े। चल, ऐसा बाइक मंजवाए थे, फुर्सत मिल गई। ये हो, रानी महारानी खान सोवत यहाँ हमार बाप। लतियावे कह देना, जौन लतिया लतिया पूछा जी। कौनो काम धाम तो है ना, आराम से सोवत यहाँ है। पार्टी जुगाड़ तो होत नहीं ना, कुछ तो दिमाग लगावे पड़ी। ओकर बतावा तनी। आइडिया। Oh, no, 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 no. अबे साले। हियाँ निकाला तो दिक्कत हुई जी। हियाँ ना निकाली, रुका बतावा। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। अरे मर गई गाय खाना। पार्टी। पी ले, पी ले, हो मेरे राजा। या ब्लेंडर। अबे साले। अरे बना यार जल्दी बैठ के। अच्छा, बनावे का है? कुछ लाया ना यार। और का लाई भाई? चखनवा खनवा का होइगा? मेहरारू के पायल बेच के लावत ही दारू। हाँ? पैसा ना रहा, ठीक है? पिया को पिया, नहीं जिन पिया। चला पी लिया भाई, सूखे मारा नीटे भाई। चल भैया उठा। चीयर्स। अबे साले। No, no. एक काम करा। भैया, भैया। हम पीबे न करब। अरे नहीं बाबू यार, तू ना पीबा, मैं ना पियब फिर। बताओ, नुकसान कइ दिया, बताओ, कम से कम 300 रुपये नुकसान भा। बतावा। एक ठिया उरा यार, बना पाए के। बनावा यार। दारू पायल बेच के लावा रहन दारू यार, तू यार दारू फेंकता। तमाशा बना दिया, गिलास कहाँ का? गिलसवा कहाँ का? कम पाए तो क्वार्टर हो रहा है। बिना पेन चढ़ी यार, पी लेबे तब कितना चढ़े। ले यार बनवा। गिलसवा कान क्या भर लेता, लुकवा लेते हैं। बस, बस, भैया। आपकी सही सुकरे बता देते हैं। चल भैया, चीयर्स। चीयर्स। अबे साले। अरे, अरे। यार भैया, कहीं किसी चक्कर आवत है यार। खाना ना खाया कि नहीं? खाना तो ना खाए यार। अब है चक्कर आवत है यार, इनका बहन लेके चला कहीं। तेरी माँ, का बोले रे? का बोले? अब आए मान फाड़ पक करे। ए भैया। अरे यार, ए भैया। यार, भैया। जितना कह दे मतलब, तो। मतलब दारू पिया नहीं झगड़ा करता हो। जितना बताएं तो का? भाई इनका तुरंते मारब हम। बैठ यार। बैठा यार, बैठा। यार, साला उल्टा हमका कैसे? अरे यार, मान ला कि हाँ, पैसा गलती हो। आराम से बैठा, देखा, बैठा। पे तू दू जने या, लेकिन चढ़ी हमका। यार, चखना। का बे? चखना ले, चखना। चखना नहीं, बाबा जी के ठुल्लू ले ले। अबे साले। ए, मारे जी, पैसा खर्चा करे। का रे, और तोहका हम ई कहे हाँ। कि सिगरेट ले ले। अबे साले। ए, कौन यार, ये कौन ये? हीरो, हीरो। अबे साले। ई बता भगवती गाड़े, हियाँ का होत है, आय? हियाँ? का होत है हियाँ? हियाँ पियाई होत है, पियाई। दारू के पियाई। चार जने के हियाँ बला लेबू, ओकर बाद हियाँ दारू पियत गया। घर में इतना काम रहा था, कुछ करे के ना कहा, कमाए के ना कहा, दारू पियत बैठ के। ए, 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 ए। No, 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 no. सुन पहले, सुन। औकात नहीं, नहीं, तू का इतना मारा। भगवती गाड़े, उनका बला, बला, फोन के जल्दी बला। बोला ना, मैं तुमको बताई थी बहिन। अरे। बताई थी बहिन हम। मतलब कि तू नौटंकी नगाड़ा समझ ले बाटू, ठमक ठमक बजावत रहा तू। अरे काहे मार दिया? तू ना दोस्त मिल जाइए, इधर बैठ के दारू पिएबू और कौन काम है नहीं तो का? अरे तो दारू न पियब तो का पियब? दारू पियब, मन दारू पियब। बताओ, हमार पहलो का हो गया, पहलो का हो गया हमार? पहलवा? पहलवा ना, तो दीदी का उठा के बेच दिन। अबे साले। हाँ, दीदी को बेचे है, दीदी को। हाँ, हाँ, हाँ। ए, मोबाइल देख, मोबाइल, मोबाइल। मोबाइल, मोबाइल छोड़, छोड़ के मोबाइल। छोड़ ये ना, तोरे मत ले ले, ठीक है? मोबाइल छोड़, तुम बताई था, बाबू, तुम पिटवाई दे, चला।